का बताई बहिनी, ऐसइती एतनी कंगाली आइ गए बा कि गोहूँ दवावे के पैसा नाहीं जुहात बाय। देखा त ललकी के, दखिनाही के, चटकिलिया के, सबके गेहूँ कटि गा, दवाई लिहिन बहिनी, भूसा ऊसा सब लाई के धई लिहिन। हमरे एक जने का जनी काव कमात है, काव नाहीं कमात है, एको पता ही नाहीं चलत है। यस होइ गा बा कि गोहूँ दवावे के पैसा नाहीं ना। गवा यहाँ आज मजूरी करे, आज अगर मिल जाए पैसा वैसा तो बिहान गोहूँ दवाई लिया। ई दकिया के फोन आइगा, देखी तो। अरे, ई तो हमरे माई के फोन होए। हेलो, हाँ माई, माई प्रणाम। और हाल चाल सब बढ़िया बाय? हाँ बहिनी, हाल चाल सब बढ़िया बाटे। तू भले हयू? हाँ माई भले हई, इहे गोहूँ वहूँ कटि गवा बाटे, अबहीं दवाई नाहीं मिला बा। ए बहिनी, बिहान तोहरे भतीजवा के बर्थडे हुए, 1 घंटा ताई चली आयु। भतीजवा के बर्थडे बाय? हाँ बहिनी, तोहार भौजी अपने नैहरवा से सबका बलाए हैं, अपने मौसियनवा से बलाए हैं, अपने फुफुअरे से सबका बलावती हैं। और हमसे कहीं कि दीदी के लगे फोन कइके बताए दिहु, वनहु चली आई हैं। चला ठीक बा माई, है गोहूँ अबहीं दाए नाय है। अरे बहिनी, अबहीं हमरे नाय दावा बाटे, 1 घंटा ताई मौका निकाल के चली आई, ओकरे बाद चली जाए। चल ठीक बा माई, आउब जरूर, काहे से आउब त कुछ नेग चार त मिलिन जाए, 1000-2000। अरे हाँ बहिनी, पौबू त हइये, तोहार भौजी साड़ी वाड़ी लइके धरे है तोहरी ताए। चला ठीक बा माई, तब तक अउबे करबे। अच्छा हे बहिनी, तोहार भौजैया ना अपने बहिन वहिन का बलाए बा, और जानती न है तोहरे भौजी के बहिनिया केतना हाही फाही हैं, सब एकदम बहुत मियन टियन से आवत ही। त बहिनी तुहू तिनची मियन टियन से आयु, हम नाय चाहित कि उनके बहिनियन के आगे तू फीकी परा। हाँ हाँ माई, हम समझ ही गयन। ठीक बा रे माई, एतना ठाट बाट से आउब ना कि भौजी और भौजी के बहिनिया देख के जरी जाई हैं। चला फिर ठीक बा बहिनी, फोनवा धरत हई, अपन चली आयु। अच्छा ठीक बा माई, धर फोनवा, प्रणाम। लिया बहिनी, हियाँ गोहूँ दवावे के पैसा ही नाई ना, अब कहाँ से हम अपन ठाट बाट बनाई? अब एक जने से कहब त जरि के कोयला होइ जइहैं, कहिहैं हमरे पैसा ही नाई ना कुछ खरीदे के। कुछ नाई बहिनी, त 4-5 हजार के साड़ी जबले ना पहिर के जाब, तबले त भाव बने ना। अब हमरे एक जने कमाही मा आगि लागी बाटे, उनके कमाही में त जुरे ना कि हम 5000 के साड़ी खरीदी। कहाँ से हम व्यवस्था करी, कैसे हम ठाट बनाए के जाई? अरे हाँ, वही दिना ललकी खिया गई रहन, त देखावती रही, 5000 के साड़ी लेहे बाटे, बढ़िया गमकौआ। वही साड़िया पर के बढ़िया चूड़ो खरीदे बाटे, बढ़िया नग वाला, लक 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 चमकत है। ललकी के मनसेधुआ सऊदिया कमात है बहिनी, बढ़िया बढ़िया सामान धरे बाटे ललकी। जात हई वही से व्यवस्था बनाउब, वही से जात हई मांगब कुल चीज। 1 घंटा के त बात बा बहिनी, पहिर के चली जाब, हमार ठाट बनी जाए, ओकरे बाद लाई के वनका दई दियब। अब्बे वैसे जाब बहिनी, त हमार भौजइये ओकर बहिनिये कुल हमार मजाक उड़ाई लेइहैं। नाही नाही, हम बढ़िया ठाट बैठाए के जाब। का बताई, एक जने अबहीं कमवा पर से लौट के ना आए, वनहु के उहे फटहा फटहा कुर्ता पैजामा बाय। आए जाते त कह दी जाते वनहु केहू से मांगी लौते कोट पैंट, तबे तो साज बाज बैठे। आई हाँ बहिनी, हम 5000 का साड़ी पहिरे रहब, और मैं उहे फटहा फटहा कुर्ता पैजामा, तब तो बेइज्जती हुए। हाँ, यस भाव ना बढ़े, दोनों जने मियन टियन से रहब तबे भाव बढ़े। अरे का वा मलकिन, केकर भाव बढ़ावत यहा? अरे आ गया झिनकू बप्पा। हे झिनकू बप्पा, अबहीं के माई हमार फोन किहे रही, बिहान हमरे भतीजवा के बर्थडे हुए। बर्थडे हुए? त चला निकर चली यही जुनिये, अपन रतिया भर रहा जाए, और बिहान रहा जाए, तब अपन आवा जाए परसों वरसों। हाँ, यही से चलबा, फटीचर बन के। अरे मलकिन, आजे कुर्तवा छाँटे रहन, छाँट के नील उल चढ़ाए रहन, बढ़िया झक्कास त बाय, आ तुहूँ त बढ़िया बढ़िया साड़ी पहिरे है। चला ससुरारिन चली, आ बढ़िया सरहज नीक नीक बनाए के दइहें, दुई रोज खाब दबाई के। बड़ा तुहका फ्री के खाए में नीक लागत है, मजा आवत है। अपने त जुहाए ना, तोहरे कमाही में त आगी लागी बा, नुअन जुहाए त तेल नाय, तेल जुहाए त नुअन नाय। अरे त मलकिन काव करी, घरे बैठ के कौन कमाही हम करबे करी? इहे दूसरे तीसरे मजूरी फजूरी लाग जात कहूँ कहूँ, त जान लिया घर के खर्चा भर का कमाई लियत हई, ना उहौ न पौतू। कहत त रहन, जाए दिया कहूँ दियस परदियस, बढ़िया पैसा कमाए कमाए दिया, नीक नीक खाई, नीक नीक पहिरी। तब वहू ना जाए दियत यहाँ। यही के मारत कहत रहन है, खेतिया बरिया संभारी लियतू त हम चला जाइत परदियस, बढ़िया रुपया रुपया कमाए के दीत। अच्छा, परदेस कमाए बाद में जाया, पहिले ई सोचा कि बिहान चले के बाटे, कैसे का व्यवस्था होए। अब व्यवस्था का करे के बा, साइकिल अपने लगे बा, और दोनों जने बैठ लियब, टन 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 निकल लियब ससुरारी। कौन व्यवस्था करे के बा? हया तू एकदम। बतावा, हमार भौजाई एतना अमीरे घर कइ बा, ओकर बहिन एतना अमीर अमीर हइन, सब बढ़िया 10-10, 15-15 हजार का साड़ी पहिर के आई हैं, बढ़िया ठाट बाट बैठाई के, और हम इहे फटीचर 200 रुपल्ली वाली धोती पहिर के जाब। अरे मटकल, दूसरे के देख के नाई चले के चाही, जवन अपने बा उहे बहुत बा। लागत बा तू इज्जतिया लै लिया बा उछिन्नी गाड़ू, तोहरे कमाही मा आग लागी बा, तोहरे तो जुहाए ना कि लाए के दे दिया हमका, 4-5 हजार का साड़ी पहिर के चली जाई। सुना, हम आपन व्यवस्था बनाए लिया थई, जात हई हम ललकी खिया, और 5000 का साड़ी खरीदे बा ललकी, अब वही से मांग लिया, चूड़ी उड़ी कुली धरे बा, और गठई वटई महका सब वही खिया, सब हम मांग लियाउब। अब तूहू जा केहू खिया व्यवस्था कइ लिया। देखा सुखे के बियाह भवा है जल्दी आई मा, त कोट पैंट धरे होइहैं, ओनही कोटवा पैंटवा जाए के मांग लियावा। एक्कै घंटा के तो बात ही बाय, दोनों जने बढ़िया ठाट बनाए के चला जाए और 1 घंटा में लौट आवा जाए, फिर लाए के दे दिया जाए। ऐसे चलबा झिनकू के बप्पा तो बेइज्जती होइ जाए। बात तो सही कहती है मलकिन, ससुरारी जाए तो तिनची ठाट बाट बनाए के जाए के चाही, तौने हुआँ इज्जत ही हुए। हाँ, वही के मारे तो कहती नहीं है। चला फिर ठीक बा, जा तू आपन व्यवस्था बनावा, हमहू जात है कहूँ जुगाड़ लगाउब। जाई बहनी, ललकी से मांग लाई साड़ी वाड़ी, आपन कुल व्यवस्था कैली, तब वही लागे तैयार होइके जाब। ऐसे ते ऊ गोहूँ के दवाई माती बा, ऊ गोहूँ के दवाई माती बा, कि मारी गर्दा, मारी गर्दा, खिड़किया उड़किया कई कुल घर में हली हली जात बा। इतना महंगा वाला शीशा लगवाए है, हमार कुल शीशा गंदा होई जात बा। ललका, ए ललका बहिनी। हाँ जिज्जी, चली आवा, इहे है भीतरिया। अरे जिज्जी, आज बड़े दिन पे देखानी, बैठा। अरे ललका बहिनी, ऐसे थी यही गोहूँ कटाई वटाई में भिरानी रहन, मौका ही नाई मिलत रहा कि आई। ना वनहन बीचवा देखती रहू, जब फुर्सत में रहत रहन त एक लपक्का जरूर मारत रहन तोहरे घरे। हाँ हाँ जिज्जी, उहे हम कहत रहन, बड़ा दिन होइगा बड़की जिज्जी देखाए ना परी। त जिज्जी पानी वानी लाई कि चैहा बनाई दी? अरे नाही ललका बहिनी, पानी वानी ना पियावा, पानी वानी हम पी के आवत हई। बहुत जरूरी कामे से आए रहन तोहरे लगा। जरूरी कामे से? कवन जरूरी काम जिज्जी, बतावा? अरे ललका बहिनी, उहे जवन आपन 5000 वाली साड़िया खरीदे है, उहे हमका दे दे तू 1 घंटा की ताई। वैसे तो साड़िया हमरे हइये बा बहिनी, 10,000 के साड़ी बा एक ठो हमरे, हमार भैया देहे रहे। मुला का बा ना कि साड़िया हम भियाई देहे हई, अब इतना जल्दी झुराबो ना करे कि उहे पहिर के चली जाई। जब कौनो गर्ज रहत तब ये मोटका आवत हिन, हम जानत रहन कुछ मंगई नहीं आए हई है। कुछ कहियो का ललका बहिनी? अब बताई हो बड़की जिज्जी, बिहान संझा ले हमका जाए क बा नेउते, ना अबे तुरंते दे दी साड़िया। अरे बहिनी, तू संझवा ले जाबू, हम सबेरवा जाब, 1 घंटा में लौट आउब, तब तक तो खलिए हो जाए तोहार साड़िया। हे मोर ललका बहिनी, दे दिया, बहुत आशा लगाए के आए है, ये जान लिहू। और जानती है, और केहू खिया हम कुछ मांगे जाबो ना करित। एक ठो तुही से हमार व्यवहार बैठा था, तब चली आई थी, नहीं तो हम केहू खिया कुछ मांगी तांगी तो ना आए। हाँ, वो तो ठीक है बा जिज्जी, लेकिन ये हमें नेउतवा बिहान जाके रहा। अरे ललका बहिनी, तू तिनचो टेंशन ना लिया, बिहान हम जाब सबेरवा और दोपहरवा हुए पहले लौट आउब 1 घंटा में। जब तक तुम्हें जाए के रहे तब तक तोहार सड़िया खाली हो जाए। चला ठीक बा फिर जिज्जी, दे दिया थई, लेकिन दोपहरे ले जरूर लौट आए, काहे से संझा के हमका जाए क बा नेउते। अरे ललका बहिनी, दोपहरे से पहले हम लौट आउब, बस 1 घंटा का काम बाय। चला ठीक बा जिज्जी, फिर दे दिया थई तुमका सड़िया, लेकिन उतैली किहे रहू, देर ना लगायो, जल्दी आयो। हाँ ना लिया जिज्जी, ला आए सड़िया, लेकिन 1 घंटा में लौट आयो बिहान, देर ना लगायो। अरे ललका बहिनी, तू तिनचो टेंशन ना लिया, हम दोपहर हुए पहले पहले लौट आउब, जानियो। अरे वाह, बहुत मस्त साड़ी बा बहिनी, पहिर के जाब ना त हमार भौजैया और हमारे भौजैया के बहिनिये देखत ही रह जइहैं। अरे बहिनी, जर के कोयला होइ जइहैं सब जनी। चला बहिनी, साड़ी के व्यवस्था तो होइ गए, लेकिन अब काव करी, हमरे लगा तो चुरियवा नाई ना यही का लड़का है। अरे हाँ, ललकी हमक चुड़ियवो खरीदे बा सटा लगाए के, लावा उहो मांग ली। अरे हे ललका बहिनी। का बा जिज्जी, न ले जाबू सड़िया का? अरे नाई ललका बहिनी, सड़िया तो लाइन जात हई, बाकी ई कहत रहन ना कि यही रंगा चुड़ियवा धरे होतू तो दे दिया तू। वैसे चुड़ियवा तो हमरे हइये बा बहिनी, मियर मियर के चुड़िया धरे है, लेकिन अब का कही, यही कलरवा का नाई ना एक्कौ। आ जानती नहीं है बहिनी, बिना मैचिंग के पहिर के जाए में नाई नीक लागत। अच्छा, मने चुड़ियवा दिए ही महके? हाँ, हाँ, ललका बहिनी, चुड़ियवा दे देतू तो बड़ा नीक रहा। हम तुरंते लाके तोहार लौटाए देबै। अच्छा, बैठा जिज्जी, ले आवत है चुड़ियवा। आटा तो हइये ना मोटकऊ के, कहती है मियर मियर के चुड़िया धरे है। धरे है, का जाने का करे मांगती है। 1 घंटा का बात ही बे, इतना रिरियाती है, लावा दइन दे। हाँ ना लिया जिज्जी, ले आए चुड़ियवा। लेकिन जिज्जी, हमार चुड़िया खराब ना हुआ चाही, काहे से बहुत महंगी खरीदे है, 500 के हुआ ही है तनी चुड़िया। अरे नाही ललका बहिनी, जैसे तू दियत हा वैसन तुहका लौटाए के दियब, बस खाली पहिर के जाब और 1 घंटा में खाली लौट के चली आओ। चला ठीक बा जीजी, तुहिन का हम दइ दिया थी और केहू का हम चुरिया उरिया दीथी नाय। हम मंगायो के नाय चाहे चुरिया उरिया। अरे ललका बहिनी, हमहू ना मांगित केहू से, लेकिन हमार तहार अब कुछ ज्यादा ही बैठत है, वही के मारा हम मांग लिया था तुहसे। चला ठीक बा जीजी, जा और जल्दी लौटियो। चला, साड़ी के व्यवस्था होई गए, चुरियो के व्यवस्था होई गए, लेकिन तो हमरे गटइयो में कुछ नाई ना। अब्बा ऐसे छूछे गटई जाब तब तो बेइज्जती होई जाए। अब की करवा चौथिया में ललकी बहुत बढ़िया हार पहिने रही, चली उहै मांग ली की तब। अरे का भा बड़की जीजी, काहे लौटि आयु, ना ले जाबो का? अरे नाही ललका बहिनी, बताई ना, वह जौन हमार मटर मालवा रहा हा 80,000 वाला, देखे रहू कि नाय? अरे नाही जीजी, हम केहू गटई वटई जल्दी से लखी पखी त ना एतना ध्यान से। अरे बहिनी, वह जवन करवा चौथिया पहिरे रहन है। पहिरे रही होबू जीजी, एतना ध्यान नाय दिहन हम। त का भा, ओका बदलवा के नवा लेवइया है का? अरे नाही ललका बहिनी, बताई ना, ओकर नटा फियल होई गवा बाटे, पहिरे रही ना त खुल खुल गिर गिर जात है। अच्छा, त सोनार खिया ले जाबू बनवावे? अरे नाही ललका बहिनी, कहाँ मौका बा कि ओका जाब बनवावे। हम ई कहत रहन ना, करवा चौथिया जवन हरवा पहिरे रही हो, बड़ा नीक लागत रहा बहिनी, उहई दइ दिए तू एक घंटा की ताई। राम धे बहिनी, कहत हई तोहार तिनचौ नुकसान ना होए दियब, खाली पहिर के जाब और पहिर के चली आउब। राम धे कहत हई ललका बहिनी, तोहार हरवा एकदम तिनचौ यहार वहार कुछ होए ना दियब, खाली पहिर के जाब और चली आउब और तुरंत तुहे दइ दियब। अब तू ही सोच लिया ललका बहिनी, एतना बढ़िया, एतनी महंग साड़ी दियती है 5000 के, एतना महंगा चुरिया दइ दिहु, अब अपने गटई में कुछ रहबे ना करे, तब नीक लागे? एकदम ना नीक लागे बहिनी। मटर मलवा त हमरे हइये बा बहिनी, ई ना जानी कि हमरे बाई ना, लेकिन ओका पहिर के जाब ना, अब कहूँ खुल के गिर उर जाए बहिनी, तो हमार बड़ा नुकसान होई जाए। अरे जीजी, तुहू चारी वारी जाए के तैयारी बनाई लिया थू, और कुछ पहिर के जाए के तैयार रहबे ना करत, खाली कहबे करत हू हमरे हे बा, हमरे होई बा। अरे ललका बहिनी, दइ दिया तू एक घंटा के ताई पहिर के चली जाई, तुरंते तुहार लाए के दइ दिया बाई। अच्छा रुकी रहा, लइके आवत है। ये मटका ना राम करे कौनो चीज देख लिए, और ना से इनका देखौबे किहन हरवा। अरे ललका बहिनी, तिनची जल्दी कइ दिया हो, बड़ी देर होती बिया। हाँ ना लिया जीजी, पहिर के जा, लेकिन हमार तूरी उरी ना। अरे नाही ललका बहिनी, कुछ ना करब, ऐसे पहिर के जाब, वैसे लाइके तुहे दइ दियब। अच्छा हे ललका बहिनी, एक चीज और दइ दिया तू तो बड़ा नीक रहा। आ बताओ घटिका जीजी। अरे बहिनी, हमरे लिपस्टिक नाय ना एक्को, एक ठो लिपस्टिक दइ दिया तू। ना बिना लाली वाली लगाए जाब तो ना मजा आए। अरे तो जीजी, एक दाम ना कहि पावती है कि हमरे कुछ नाय ना, कुल चीज हमका दइ दिया, बार बार दौरावत हुआ ना से। अरे ललका बहिनी, गुस्सा ना, बस खाली वाली लिपस्टिकिया दइ दिया बस, और कुछ ना मांगब। अरे गुस्सा वाली बतिया करती है जीजी, एक दाई साड़ी मांगी, एक दाई चुरिया मांगी, एक दाई हार मांगी, अब लिपस्टिक मांगती है। अरे तोहरे एतना एकदम कुल चीज घटि गवा बा। ना कुछ रहा तो ना जाए नाते रिश्तेदारी में शान देखावे। अरे नाही ललका बहिनी, बाय तो हइये हमरे, ई ना कहा, लेकिन यह बतावत है तुमसे ना, भियाई दे है बाल्टी में, भाई छांटे ना है, छांट के फैलाए हुए तब झुराए गए हुए पहिर के चली जाई। आ जीजी, तोहार मनसेधू कमाते धमाते ना, लाली लिपस्टिक ना मंगाए पाउती कि वहू भर का ना कमाते? अरे नाही ललका बहिनी, कमात तो हइये हमार मनसेधू। अरे जब एतना कमात है तब तोहरे धुआं फूट बा, कौनो चीज ना जुहाती बे, खरीदी ना पाउती जीजी, चली आवत हूँ मुँह उठाए के मांगे। अरे ललका बहिनी, लाए रहे, एक दर्जन लिपस्टिक लइके आए रहे, लेकिन जानती नहीं हमरे घर में चूहा बहुत लागत है बहिनी, मुसवा पूरा एक दर्जन लिपस्टिकिया उठाई लइ गए। देख लिया बहिनी, कहिया से चूहा लिपस्टिक खाए लागे। देखती है, झूठवा बोलती है तो झूठो बोले ना आवत बा। अरे नाही ललका बहिनी, झूठ ना बोलत है, सही में चूहा उठाए लइ गए। वह लिपस्टिकिया और दइ दिया बहिनी, और कुछ ना मांगब तुमसे। चला बहिनी, है लिपस्टिकिया और मिल जाए, जान ले हमार पूरा साज बाज बैठ ही जाए। हाँ ना लिया जीजी, ले जाए लिपस्टिकिया, लेकिन कुल चाटी चाटी खत्म ना कइ दिहु, ना कुल लगाई के रगड़ी रगड़ी चुकाई दिया। अबहीं नईन खरीदेन है, लक्मे की लिपस्टिक हुए, कौनो लोकल सोकल कंपनी ना हुए। अरे नाही ललका बहिनी, चुकाउब ना, बस दुइये दाई लगाउब, जात के, ओकरे बाद आवत के। बस ललका बहिनी, अब कुछ ना चाही, अब एतने में हमार काम चली जाए। हाँ, हाँ, लाई तो जाती है बड़की जीजी, लेकिन दोपहर हुए पहले लौटी आयु, काहे से संझा ले हमें जाए बा नेउते। अरे ललका बहिनी, तू दिक्कत ही ना लिया, हम 1 घंटा के अंदर में लौटी आउब। ठीक बा, फिर जा जीजी। कुल चीज जुगाड़ बैठाई लिहन बहिनी, अब चली बढ़िया सज बज ली और निकर ली नैहरे। हमार भौजी वौजी देखिहैं तो जर के कोयला होई जइहैं, एतनी नीक साड़ी पहिर के जात है। हाँ? मोटा कहो, अपने तो कुछ आटा तो हइये ना, मुँह उठाए के चली आई है मांगे। बिहान ना लइके आई दोपहरे ले तो बताओ वही लागे। का करी बहिनी, यहर वहर के खबर ये रही से मिलत है, वही के मारा हम दइ दिहन, अनका नाय दीत थोड़ा। हाँ? कुली तो मांग लेन बहिनी। लेकिन हमरे ऊंची हिल वाली संडील नाई ना। ऊंची हिल वाली काव कही बहिनी, हमरे एक्को संडीलिया ही नाई ना। एक ठो टूटही टूटही चप्पल बाटे, एक ठो दूसरे महके, एक ठो दूसरे महके, उहे पहिरी थी। ये ने उछिन्नी गाड़ू है, उनके जुरबे ना करत कि हमरे ताई संडील फंडील लाए के धई दिए। अब का बताई, इतनी महंग के साड़ी पहिर के जाब, त उहे टूटही टूटही चप्पल पहिरब, उहे दुई मियर के। अब संडील केकरे खिया मांगे जाई? अरे हाँ, दखिनाही पिचासी के मेला में बहुत बढ़िया संडील पहिर के गई रही, जात हई वही के मांग लाऊ। सैया टूट गइल कमर कर धनिया ना, कर धनिया ना, कर धनिया ना, सैया टूट गइल कमर कर धनिया ना। दखिनाही, ए दखिनाही। जिज्जी हुए का? लागत बा कुछ मंगई ने आवती है, कुछ मांगे के रहत तबे देखाए परत ही, नहीं, नहीं देखाए परती। अरे दखिनहा बहिनी, हयू नाई का? अरे जिज्जी, हई त भीतरिया चली आवा। अरे बहिनी, कई आखर गोहरायन, बोलत ही नाई रही। जा जिज्जी, बोलेन त हमरे जान तू सुनबे नाई किहू। हाँ, हाँ बहिनी, की जान हमही न सुने होई। अच्छा ई बतावा जिज्जी, केस बहदियाए परिवार हमरी वाली? ए दखिनहा बहिनी, जाए क बा हमका नैहरे, आपन उहे संडिलिया हमका दे देती। संडिलिया त हम खरीदे रहन बहिनी, महंगी वाली, 500 का संडिल खरीदे रहन बहिनी, लेकिन जरा जाए का जानी कहाँ धई देहे है, हमरे होशइ नाई होत बिया। कब्बा से हेरत हई बहिनी, मिलती नाई ना। हमार मिल के होत बहिनी त हम तुसे मंगबे न करीत। ठीक बा जिज्जी, तोहार बतिया मानत हई, लेकिन का बताई जिज्जी, हमें बिहान नैहरे जाए के बा, हमरे भाई के परीक्षा परा बा। अरे बहिनी, परीक्षा हुआ त कहूँ तू दोपहर के बाद जाबू संझा ले, तबले हम लौट आउब। अब हाँ जिज्जी, जनती नहीं, चार ठो चौवा चांगर रहे, उनकी ताई हरियरा फरियरा लाइक धरब, कोयर वोयर जुहाउब, तब वही लागे तैयार होई के जाब नहाए धोए के। हाँ त बहिनी, वतना जून ले हम पहुँच जाब, तोहरे जाए से पहिले हम पहुँच जाब, जानिउ, चिंता ना करा। लावा दे दिया हो दखिनहा बहिनी, तोहरे जाए पहिले हम लौट आउब, परेशान ना हुआ। चला ठीक बा जिज्जी, फिर दे दिया था। लिया बहिनी, संडीलो मिल जाए अब, तब तो हमार सब सेट बैठ ही जाए। एक जने हमरे झिनकू के बप्पा गवा है, का जनी उनका मिला कि ना मिला, कुछ जुगाड़ बैठा कि ना बैठा। लिया जिज्जी, ले जा संडिलिया, लेकिन जिज्जी ध्यान रखियो, दोपहर के पहिले लौट आयो, नहीं हमार जाब जरूरी बा। अरे बहिनी, तू एकदम चिंता ना करा, एकदम टेंशन लेबे ना करा, हम दोपहर के पहिले ना आ जाबे। अच्छा ठीक बा बहिनी, चल थइये। ये ना हो गजब मेहरारू है हमरे टोला में, कहूँ भी जाए लगी है, इनके कौनो चीज जरूरत ना है, कहूँ साड़ी मांगे आई है, कहूँ चप्पल मांगे आई है, कहूँ गटई महकई ना रहे, इनके कुछ जुहाबे ना करत जैसे। दे दे देहे है, बिहान ना दोपहरे ले लौटिन त बताएन। हमार व्यवस्था तो है के बहिनी, हमरे झिनकू के बप्पा का जानी कुछ जुगड़ियाई पाए कि ना। अरे मालकिन, जहाँ बनवारी पांड़े पहुँच जइहें, हुआँ न जुगाड़ होए। देखत हयू, सुखवा के बियाहे वाला कोट पैंट मांगि लायन, और जुतवा ले आए हई, और तब और घड़ियवा वकई मांगि लाए हई। अरे वाह झिनकू के बप्पा, तू तो हमहू ले ज्यादा तेज निखर्या। लेकिन अबहीं एक ठो गड़बड़ी बाय। का भा, कुल चीज नाई पायू का? अरे झिनकू के बप्पा, हम चली जाई और व्यवस्था ना हुए, ऐसा तो हो ही नहीं सकत। वो दिक्कत ही नहीं ना, दिक्कत ई बा कि कैसे चला जाए वही साइकिलिया बैठ के। और का मटका, तोहरी ताई हवाई जहाज लइके आउब? नाही झिनकू के बप्पा, ये सब ठिकात नाई ना। इतनी महंग साड़ी पहिरी, इतना महंग संडिल पहिरब, और इतनी महंग चूड़ी, इतना बढ़िया हार पहिरब, तो वही साइकिल बैठ के जाब? एक काम करा, वो नहीं गजोधर वाला चार चक्कवा जा बुक करावा। पगलानी हयू, 1500 रुपया लइहें चार चक्कवा के। अरे तो का भवा, अब गौहा दाई जाबे करे, भूसा उसा बेच के दे दिया जाए। और भैंसिया का खाए? अरे झिनकू बप्पा, तू चिंता ना कर, भैंसिया खावे ताई हम मांग लाउब। हाँ? एक झौआ ललकी खिया से मांग लाउब, एक झौआ दखिनाही खिया से, एक झौआ चटकिलिया खिया से, बस होई जाए। अरे तो हाली से तैयार होई जा और चला गजोधर खिया, वैसे वैसे बतियाई लेबे, वैसे बैठ के चला चला जाए। हाँ झिनकू के बप्पा, सही कहा। अरे ड्राइवर भैया, हाली हाली लइके चला, हमार माई वाई लखतिन होइहैं। अरे झिनकू के माई, का हुआ फटफटिया से चलती है कि साइकिली से खट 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 बहुत देर लागे। अब्बे सन्न से पहुँचबू 5 मिनट में। ए वाह, देखा तोहरे माई घर देखाई लाग। रोक दिया हो भैया, रोक दिया, रोक दिया। हाँ, हाँ, वही निबिया के पेड़वा के लगा। हाँ, बस, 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 यहीं रोक दिया। अरे हे झिनकू के बप्पा, सब वही बिक्की फिक्की से आए हैं, केहू फोर व्हीलर से ना आए बा। चला अब्बा, अपने सबका शान बढ़ जाए। लेकिन हे मालकिन, तंची जल्दी में कहे रहिउ, गजोधर अपन गड़िया भाड़ा पे लइके जवइया है, कहीं 1 घंटा में लौट आवत जाया। अरे झिनकू के बप्पा, चला हाली हाली केक वेक खाई लिया जाए और बढ़िया खाना वाना बना हुए, पनीर के सब्जी वब्जी, पूड़ी उड़ी छनी हुए, हाली हाली खाना पीना खाए के ओकरे बाद निकल पड़ा जाए। अरे झिनकू के बप्पा, हम खुदे उतैली करबे, काहे से जानत हया, हम चटकिलिया का आई फोनवा मांग के लइके आए हई। अच्छा, आई फोनवा मांगी लायू। और का, हुआ 10-12 हजार वाली मोबाइल लइके चलबै, जब इतनी महंग साड़ी पहिरे है तो। चला मलकिन, आइगा तोहार नैहर। रोका ड्राइवर साहब, रोका, रोका। हाँ हो, वाह हमार माई लखति बा खड़ी होई के। कहो दीदी, तोहरे नंदिया कहूँ लाटरी वाटरी लागी बा का? इतना बढ़िया बढ़िया सामान पहिर के आए हैं। हाँ, एक दइया आई रहन त देखेन, आई रही एकदम जैसे फटीचर बन के। अब अबकी त जैसे लागत बा अमेरिका इंग्लैंड से उतरी हुए। अरे बहिनी, उहे तो हमहू नाय समझ पावत हई, इतना नीक नीक हार कैसे खरीद ली, इतनी महंगी साड़ी कैसे खरीद ली। अब हमरे रहाई से नाय ना पूछी तो। और हो बिट्टी, हरवा बड़ा नीक बाटे, बड़ा अच्छा लागत बा तोहरे ऊपर। अरे तो भौजी, ऐसे वैसे हार ना होए नकली फकली, असली डायमंड के हार पहिर के आए हई, पूरे 9 लाख के बाय। अरे मोरी मैया हो, 9 लाख? अरे बहिनी, नंदोई त एतना कमाबो नाय करते, कहाँ से तू 9 लाख के हार बनवाए लिहो? अरे तू कैसे जानत हू कि हमार भतार एतना नाय कमात? हमारे झिनकू क बप्पा गौवा ऊपर कमात है, देखत ही नाय हो, एकदम अफसर बन के आए हैं। बहुत बड़ी फैक्ट्री में काम पाए गवाए हैं, जानी भौजी। हाँ बहिनी, तबे तो इतना ठाट बाट से आइन है। अच्छा ई बतावा, ई माथ बेनियवा केतने के लिही हो? बड़ी मस्त डिजाइन के बाय, एकदम नई नी लागत ब्या। अरे मोरी माई हो, पहिर के त आए है गंगापुराही के बेंदिया, लेकिन भाव जरूर बनाऊ। अरे भौजी, ई माथ बेंदियवा 50,000 के हुए, एकरे बिचवा बिचवा में हीरा लाग बा, हीरा। अरे मोरी माई हो, हीरा। अच्छा जीजी, चुरियवा केतने खरीदू? बड़ा नीक सेट बा। हमार बिटिया इतना नीक नीक पहिर के आए बा और देखि के तोहार आँख फूट गए। इंक्वायरी लियती है, ई केतने का, ऊ केतने का। अरे तोहरी खान धुरभिच्छिन नाय ना हमार बिटिया। हैं, राजा महाराजा घरे बियाह करे है। जौने मेर का धोती तू सब जनी पहिरे है ना, वसे ज्यादा महंगी तो इनके घर के नौकरानिया पहिरती हुई। अरे मोरी माई हो, ई नाय कि जाए लइके आवे, कुछ नाश्ता पानी करावे। जब से आए बा हमार बिटिया, तब से वकै कुल गहना नजरी आए दियती है, वकै साड़िन टनाए दियती है। अरे रहै दे माई, जाए दे, जिंदगी में कभो इतनी नीक साड़ी देखे न होई है आँखी तो का करे, इतना बढ़िया हार कभो सोचे न होई है कि हम देखे के पाई जाब, तो कहा आज हम पहिर लिहन तो देख लिहन। ऐसे देख देख खाली ललचिया, खरीदक जोर तो हइये नाय न तोहरे। अरे नाही दीदी, हमरे इतना रुपया कहाँ बा, हम 9 लाख के हार खरीद के पहिरब? अरे हरवा तो बतिये छोड़ दिया, ये हमरे हसबैंड जवन है, ये जौन कटवा पैंटवा पहिर के खड़ा है ना, वो 5 लाख के उहै आए। अरे मोरी माई हो, अरे दीदी, हम तो लागत बा बेहोश होइ जाब इनके बतिये सुन के। अरे बहिनी, इतना हाँकत ये हैं, फुरा इतना महंग महंग पहिर के आए हैं दोनों जनी। हाँ दीदी, इतना महंग महंग तो देखात ही बा, एकदम बहुत वीआईपी वीआईपी कपड़ा और जेवर पहिर के आए हैं। तब तो बहिनी सेवा सत्कार इनके सबके तगड़े में करे के पड़ी। चला जल्दी कॉफी वॉफी बनाए के लेके आवा। ओहो, कितनी गर्मी लग रही है। अरे माई, ओ एसिया नाही लगवाई हो का? अरे नाही बहिनी, अब तोहरे घरा खान हमरे खिया एसी फेसी थोड़ा लागी बा। अरे माई, हमरे हर कमरा में दू दू एसी लागी बा। कहे होतू तो दुई चार ठो लेहे आई हुई थी। अरे दीदी, तोहर नंद केतनी अमीरी है। का जानी बहिनी, एक दाईं गए रहन इनके घर, जैसे लागत रहा भिखमंगा का घर। अब का जानी इतना जल्दी अमीर कैसे होइ गई? अरे झिनकू क माई, तनी जल्दी करो, जल्दी निकलना है, हमको ऑफिस जाना है, हमारा बार बार फोन आ रहा है। अरे नंदोई जी, ऐसे कैसे चला जावा बिना कुछ खाए पे? बैठा, कुछ नाश्ता पानी ले आई, कई लिया तबही लगे जात जाए। भतार काटो कब्बे से खड़ी होई के हमार गहना देखती है, ई नाय कि पकौड़ी कौड़ी छान के लइके आवे, ऐसे भूख लाग बा। कुछ कहियो का बच्ची? अरे नाही भौजी, कुछ नाय कहन, हम कहन जा फिर खड़ी काहे है, जा नाश्ता फिर लइके आवा बनाए के हाली से, काहे से हमरे सब रुकब ना ज्यादा देर, निकरे के बा। अरे भौजी, हम कहन जा बनावा फिर नाश्ता, अब खाना पीना बनावा खूब बढ़िया से, अब बढ़िया खाए पी के टन होई के तब जाब वही लागे, अबही थोड़ा चली जात है। अरे नाही दीदी, खाए पिए के व्यवस्था तो करवाइन है, ओके दिक्कत ही ना लिया। पनीर मंगाए दे है, पूड़ी उड़ी अब छाने जात है। अरे तो जा भौजी, जल्दी से लइके आवा बनाई के, अपने घरे हुई तो अबले हम 500 का पिज्जे बुक कई के मंगाई ले हुई। जा जल्दी पूड़ी उड़ी छाना लइके आवा, दबाई के खाई आराम से, एक आध घंटा आराम करी तबही लागे जाब। ए झिनकू क माई, तोहरे सहेली क फोन आवत बा बार बार, जल्दी करा तीन चीज। अरे चुप रहा झिनकू क बप्पा, करे दिया फोन वही उनके सबका। पहिले खाए पी ली बढ़िया, पनीर वनीर बनी बाटे, तबही लागे चलब। अरे नंदोई बैठ जा, कबले खड़ा रहबा? अरे नाही सरहज साहिबा, का बताई, गाड़िया में बैठे बैठे आए, बैठे बैठे हमार जीव अकतात है, हम ज्यादातर खड़े रही थी। का बताई इनसे, कि बैठब त हमार पैंटवा फाटि जाए, सरवा एतना कसा बाय। अरे ये झिनकू क माई, फिर फोनवा आवत बाय। अरे फोनवा काट के स्विच ऑफ कइ दिया, न रहे बांस न बाजे बांसुरी। आराम से खाइ पी लिया, तब वही आगे चलब, करे दिया वही फोन। चला ठीक बा, स्विच ऑफ है कइ दिया थई, काहे से सुखवा सार हरदम हरदम फोन करत बाय। अरे जा रे भौजी, जल्दी पकौड़िया उकौड़िया छान के लइके आओ, का खड़ी है? हो देखा, हियाँ बैठ के पकौड़ी और फुलौरी गांठतिया है। अरे मोरी माई हो, ललकी दखिनाही हियाँ ले आई गई। अरे बहिनी, तोहरे सब जनी के हुआ? वाह, नहीं पूछतू ना, जौन बैठी है हमार सड़िया वड़िया पहिर के। आही रे मोरी मैया, अब तो गई इज्जतिया पानी में। अरे बहिनी, ई काव कहती है? हमार नंद इतना महंग महंग हार पहिर के आए हैं 9-9 लाख के, और तू कहती है तोहार सड़िया पहिर के आए हैं? अरे, उ जवन 9 लाख के हरवा बतावत है, उ हरवा हमरे हुए। अउ हरवा नाय, उ सड़िया, चुरियवा, कुली हमरे पहिर के आए हैं। अउ जवन मुड़वा माथे बेंदियवा लगाए हैं, हमरे पड़ोसिन गंगापुरा हो जवन है, उनसे मांगे हैं। का हो जीजी, कहूँ जात है, अब एक घंटा में लौट आउबे, नहीं अपन संडिलिया तुहे देहन न होई थी हम। रे मोरी माई रे माई, यहो भतार काटी आइ गई इज्जत लिए हमार। अरे मोटका, उठी परा, अब उठी परा, चला भाग चली, नाहीं अब्बे हमरा इज्जत पानी पानी होइ जाए। ए जीजी, कल्ले में हमार कुल सामानवा उतार के दइ दिया, चाहे तू यही नैहरे में एक हफ्ता बैठी रहू, चाहे महीना भर बैठी रहू, हमें जाए बा नैहरे, हमार कुल सामान उतार के दिया। हाँ, हमार संडिलिया दिया, हमहू जात हई नैहरे। का हो बनवारी भैया, हमार कोट पैंट झार के चला आया, अब कह रहे हैं 1 घंटा में लौट आउबे, तुहें 3 घंटा होइगा, अबहिले देखाई ना पाया। कल्ले में हमार कोट पैंट उतार के दिया, जैसे मन कहे वैसे आया। अरे मोरी माई हो माई, का हो बूढ़ा, तू तो कहत रही हो हमार बिटियावा राजा महाराजा घर के हुए। हाँ जीजी, बहुत बड़े में राजा महाराजा घर के हुए, देखत नाय है, तबे तो गउँवा भरे में सबसे मांगी मांग पहिर पहिरी आए हैं। अरे जवन अपने लगे रहे उहे पहिर के आवे, का झूठे शान बढ़ावे के ताई मंगनी मांग के पहिर लिए। सही बात बा बहिनी, जवन अपने आटे जुरे वही में संतोष करे के चाही, दूसरे के देखी देखा देखावा नाय करे के चाही।